राजा, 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 उठा ले तुझे कोरा बाही। हम 5000 ना पाउब, तू तो पाउबे करबे, और तेज नाचो। अरे हमरी मेहरिया झगड़ा कइके पहुँचिस नैहर जाए, मात पिता सब पूछन लागे बैठी मुँह लटकाई, सजन मोरे आवत होइहैं, जलेबी लावत होइहैं। सुनत हा? का निका करत बाटे, इनका बोला, सुनबे ना करत एकदम में। ए, सुना। ए, सुना। हाँ, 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 का बा? कौन तोरे ऊपर दुख के पहाड़ टूट पड़ा बा, जौन इतना खोई चुका बाटा तू? अरे, अब का बताई, इहे हम सोचत ही कि आज के 5 साल पहिले जब हमार तोहार लव स्टोरी तोहरे पापा जान गएन हैं, हाँ तो? तो हमरे कनपटी पे कट्टा धरेन हैं। हाँ। कहेन हैं, हमरे बिटिया से या तो शादी करा, या तो 5 साल के जेल काटा। हाँ, तो फिर? तो हम कहे शादी करबे। हाँ। हाँ, तो वही जगह हम गलती कइ गए हैं। अगर हम आज जौन आटे वह 5 साल के जेल वाला चुने होइत ना, तो आज के दिन हम आजाद होइ जाइत। लेकिन तोहरे साथे बियाह कइली ना, तो जान ले हमका आजीवन कारावास होइ गया साहब। तोहर कहे के मतलब हम जेल ही है? तोहर सांस फूलत बा हमरे साथे रहे में? तू बिना देखे, बियाह के पहले बिना देखे रह ना पावत रहे, अब तो एकदम बोझ लागत है। अरे, जब आए दिन ही खोपड़िया चढ़ के कलहंडियन खान कच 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 करे रहबू, तो फिर बोझे होइ जाबू भैया। हाँ, हमरे गलती रहत ना, हमरे गलती रहत, तू एकदम बुलाई कबो सुनत है? अरे सुनी का, अब जौन रहत सब गलती हमरे निकालत हू, एक्को आपन गलती माने ना तैयार रहतू। केते गलती हम करी था? कौन गलती करी था? जब हम तोका कहि दीन है कि मगरुआ खिया ना जाए का, तो का करे गऊ तू? अरे। का करे गऊ? अरे हम का करी, ओकरे मेहरारू से माँ जमत है तो। काहे जमावती है ओकरे मेहरारू से? तू तो बंटे के साथे घूमत रहता है हमेशा, का करे घूमत है? हाँ, हम तो घूमब, हम ओके जमत ज्यादा, उ इधर उधर ना करत। हाँ, तो हमरो जमत है ज्यादा, ठीक बा? कैसे ठीक बा? उ हमार दुश्मन आ, ओकरे खेत पर ना जाए, ना जाए बस। हाँ, तो बंटियो हमार दुश्मन है, हाँ, उहू के साथे तोका ना जाए बा, बता देत है, ठीक ना, ठीक है ना? अरे, ज्यादा बोलबू तो भाई, इस दे पटाक खटाक भाई, सारा भूत तो उतर जाए, बता देत है। तू हमका मारबे? हाँ? तू हमका मारबे? ले ले, घर में तू ही रह, हम रहबो ना करब, चली जात ही हम। आज के बाद तोका शकल ना देखाउब आपन हम। अरे ठीक है, कहाँ बाटन ब्रह्मा? चल, हमका आशीर्वाद दे देन फिर तो। जो भी आले बाटा तुम। हाँ, जब देखा यार, जब किलहटिन खान जुटी रही हैं। ये ननकऊ के बेटवा के जितने समझाए रहे, समय से पहुँच जाए हमरे सरिया के लगे। अबे आए ना आए, बतावा, अकेल हम प्रैक्टिस करी। 15 अगस्त जौन एकदम खोपड़ी पे आई गया है, पता लागत तैयारी न हो पाए, कुछ पउबे न करब। अब की जौन आटे ना, इनाम हमहिन के लेके है, कम से कम जौन आटे पढ़े लिखे में ना तेज भा बाटे, तो नाचे कूदे में होइ जाई, ताकि ऐसी तो नाम रोशन होइ जाए हमरे बाबू के। साला बाबत कुछ बतावत, कोनो गाना साना गउबे करी। चल आगे साला आए हुए ना, अब चलते ही अकेले जुटे, इहे ठीक है ना, इहे तब कोनो बात ना है। मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। ई ना जमे यार, सब तो इन्हन गनवा गउबे करिहें, हम कुछ अलग करी, तबे तो नाम आए हमारे। हम भोजपुरी ट्राई करी का, एक नंबर लागे। साला, नई झुलनी के छैया बलमा दुपहरिया बितैया हो, नई झुलनी के छैया बलमा दुपहरिया बितैया हो। दुपहरिया नहीं, को बितैया साले नालायक। तोका पढ़ावत लिखावत है कि नचनिया बांधू तू ये नाचत क्या? नहीं झुलनी तब तो छैया। क्या बारे नहीं झुलनी है? कतो तो चक्कर ना चलता है? अरे नहीं यार बाबू, ये यार ता सबके गलत सोच हमेशा रहत है। ई नए लड़के जौन आटे आगे बढ़त है तो ओका जौन आटे उ सहारा ना देके तू सब पकड़ के पीछे में खींचे लगबे। करे तो नाच के नचनिया बन के आगे बढ़ती बाटू साले, हैं? अरे नहीं यार बाबू, नचनिया नहीं। तो फिर ई पढ़ाई होत क्या है? अरे नहीं यार, हम कहते पढ़े लिखे के तो सब दिन बाटे। हाँ, और नाचे के? अरे यार बाबू, तू समझत नाहीं ना, हम कहत ही 15 अगस्त आवत बाटे। हाँ, तो आवत बाटे त का करी, ओका पकड़ के बैठ जाई? अरे नहीं यार, हमार मतलब ई है ना, जौन आटे जितना स्कूलवा के लड़कवे बाटे ना, हाँ। सब भाग लेत हा नाचे और गावे का। अरे तो बिना नाचे गा सकत हू। अरे यार नाही, सब गावे के लेत हा तो हम कहे हम कुछ अलग करी, हम नाचे वाला लेत ही भाग। साले, नचनिया बनबू तू, हाँ? अरे नाही यार, नचनिया उचनिया ना बनबे। जे जगह रही वो देखिए कहिए, हे उनके बेटा उन्हें नाचत रहने, नहीं झुलनी तब तो गावत नहीं। अरे नाही बाबू, ये एक कला आटै, जानता है? जौन आटे इतना मनई रही, और तो और अबकी ना हमरे गुरुजी ना 5000 के पहला इनाम रखे हैं। 5000 के? और 1 किलो लड्डू, एक ठे कापी, एक ठे पेन। जानता, हम तो कहते अगर सोचा अगर नाच के कूद के एकदम फर्स्ट आ गए ना, फीसिये भरे के हम वैसनो लइ लेब स्कूल से पैसवा। ये दिमाग लगाई, पर तू औते मान साटे लागत है। ना, ठीक है बेटा, नाचा। हाँ। अब हियाँ ना, अब कतो अंते ट्राई करब, नहीं जे देखे उहे मजाक उड़ाए हमार। राजा, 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 उठा ले तुझे तेरा नहीं। हम 5000 ना पाउब, तू तो पाउबे करबे, और तेज नाचो। कस का भा बाबू, केस ठंडाई गया? ससुर के नाती में मैं, अरे व्यक्ति नाचे। अरे, त हमका बहुत कानून बतावत रहे कि जौन आटे ससुर नचनिया बनबे, त का बनबे। अब अपनो ही का करत है? अरे, त बेटवा, 5000 के सवाल है। ई बतावा, तू कौने स्कूल में पढ़त है कि जौन आटे तोहका जाए के हुआँ प्रोग्राम करे के है? अरे, त तोहरे सथवा हम स्कूल में जब गा रहब, बैठ के देखत रहब, हाँ। तो हमहू हम जब सट्टा लागे, त हमहू चढ़ लेब ऊपर, कहते, "भैया, हमरो नाम पुकार दे दाएं।" अरे यार बाबू, का बताई, तू एकदम पढ़ा लिखा अनपढ़ मनई है। अब बतावा, जौन हुआँ लड़के के जौन आटे कंपटीशन है, तू हुआँ बुढ़ाई दाएं चलता कंपटीशन करत, तो नहीं लावे कोरा में उठाला आई मजा। साले, जब तू फेल हो जाबे कंपटीशन में, तो जान हम जानता, सीखे रहा तो मैं जानता, चढ़ जाब ऊपर, फर्स्ट आ जाई। दिमाग तो चाहे 5000 तू ले, चाहे हम, आए तो एक्के घर में। बहुत सही दिमाग लगाए, सही कहा था बाबू, एक नंबर के बात। चल, तो तू गा, हम नाची। अब देखा जाए, अब आपे देखा, 5000 तू पाई जाबे, त हमका ना देबे। हाँ, फिर जा, हम लगे, हमारे नकल जिन उतारा जा। के ना, स्कूल हमारे, तोहार नकल ना उतारी, नहीं तू हमकी देखी देखा करता, बताओ ता उल्टा दाई हमहिन का। हम तो कहत है बाबू, तू कोनो लहावा बढ़िया गाना, हम जौन नाची। चला ठीक है। हाँ, लहावा। गाओ तो हम। हाँ। ओढ़ के रजइया राजा। ये यार बाबू एकदम पगले है का यार, बतावता है। ओए, इतना अच्छा गाना बा, बतावता, सुर मिला। गाना नहीं, सब बाटे बतावता। हियाँ जौन कोनो ऑर्केस्ट्रा प्रोग्राम ना करे चलता, ठीक है? 15 अगस्त जौन आटे, ओके तैयारी करता है, बतावता। हुआँ इनाम कम, जूता चप्पल ज्यादा पड़े, बतावता है। अच्छा, एक गाना हमका और आधा का सुना दी। हाँ, कोनो बढ़िया ढंग के लहावा जौन आटे। चला ठीक है, ढोलक वोलक तो रहबे करे हुआँ ना। अरे बाबू, पूरी व्यवस्था रहे, ऐसे करे ना जना पब्लिक टूट के एकदम गिर पड़े हमरे तोरे। चला ठीक है, अभी एक नंबर ढोलकी गाना सुना ले। सुनावा। हो बलम नीरा मोहिया लौट के नहीं आ रे, बलम नीरा मोहिया लौट। धन्य हो बुढ़ऊ, बुढ़ाई गया मगर एक पैसा का अकल ना बा। चला बाटे बुढ़ाई दाई रील बनावे। अरे रील ना बनवत ही भाई, बतावत क्या है? अतो तो का करत बाटे हियाँ? ई करत है 15 अगस्त के तैयारी। तू बुढ़ऊ कौन स्कूल में पढ़त है, आय? जौन 15 अगस्त के तैयारी करत बाटे? अरे हम पढ़ित ना, हमार बेटौना पढ़त है, ओकरा साथ जाब ना स्कूलों में। हाँ, तो ओकर देशभक्ति के गाना बतावा, तब तो अपन गाऊ सकत है। तो भोजपुरी ओकर बतावत बाटे। अरे सब चलत है, जौन अच्छा एक नंबर पे चला जाए, वही में पास हो जाए। चला ठीक बा, तैयारी करे रहा दू जने। कहते बेटवा। हाँ बाबू। ये गाँव वाले सुनत हैं, चला कमरा में अपने करे हुए अंदर। हाँ, चलाओ, चलिए। अरे हमरी मेहरिया झगड़ा कइके पहुँचिस नैहर जाए, मात पिता सब पूछन लागे बैठी मुँह लटकाई, सजन मोरे आवत होइहैं, जलेबी लावत होइहैं। किस बहुत गाना वाना गावत बाटे, हैं? तू बनावत रहे, हम चली जाई हियाँ से, हैं? का करे, त नैहरे करे, कैसे लौट आए? हाँ, लौट आए, तोका दिक्कत बा कौनो, हैं? हमका कौन दिक्कत है? हम तो कहते रहे जिन जा। हाँ? बहुत, बहुत गाना मीना बा तोका ना? हाँ, बहुते हम गए रहू, जौन आटे। बहुते हम गए रहे। लंगड़ा काकी एकदम सही कहिन, कहिन पतोह अगर तू चली जाबू त घर बर्बाद होइ जाए, एकदम बिललोवाए देऊ। अरे वो का जाना लंगड़ा काकी, उनके पतोह आए दिन खुद कचाहिन करे रहत घरे मा, आए दिन बेलना बेलना मारत है। जैसे तोहार सहूर बा ना, वैसे उनके पतोहियो के सहूर बा, तबे उनके घर में झगड़ा होत बाटे। हाँ, फिर का? आए फिर के तो लोए लौट के का फलानी चली गई अपने नैहरे। हाँ। अब हम सुकून की नींद सोउब। अरे सुकून की नींद का सोए पाउब, ले फिर पकड़ा। करा। एका झाड़ू लगाओ पूरे दुआरे। तू झाड़ू लगाओ, तू खाना पीना बनाओ, अब हम बैठ के खाब। अब तोका मजा चखाई थे, ताका तो चक्कर उक्कर चलत बा का? चक्कर? अच्छा हाँ, इतना बैंकिया कर है तो जौन आटा आ रहा। अरे हम उ चक्कर ना कहत है, कौनो लड़की के चक्कर में फंसा बाटे का है तू? पागल यहाँ का? हाँ, हम काहे लड़की के चक्कर में फंसबे? सही सही बता दे, तबे इतना मगन बाटे हमरे कहे से। हाँ, ना, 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 ई सब बात कौनो ना, ना, हने खरौचा पकड़ा। आओ एक बात सुन ल्या। हाँ। अगर ई बात सही निकल गया है, हाँ। तो हाथ गोड़ तोड़ के हम बैठा देब, घरे में तोका बांध के रखब, इहो जान ले हा। हाँ, हाँ, ठीक है, कौनो बात ना, ना, लेकिन ले का झाड़ू तोहीं लगावा। तो मार के झाड़ू लगावा, हमरे घामे से आओ तो पियास लाग बा, जाते पानी पिए। का हो, तैयारी करे के ना 15 अगस्तवा के? अरे त का सोचा तू ना होबे जोन हम तैयारी न कर पाउब, हमहू तैयारी करे ही, हमरे बाबू तैयारी करे यहाँ, जानता है? अच्छा। हाँ, अगर हम फेल होब ना तो हमरे बाबू आके थाम देइहैं। अरे चला, हम जानते हैं किस थाम देइहैं, हमसे आगे के हो ही न पाए, ऐसा स्टेप सीखे, समझे? पागल हा का? जौन जौन बाबू हमरे कमर तोड़त रहे ना, उस तरह भाई ऑर्केस्ट्रा के लड़की न नाच पइहैं। के स्कूल में कमर नहीं तोड़ा जाता, ऑर्केस्ट्रा नहीं होता है। ओमन जानता देशभक्ति होत है, भक्ति होत बस। अरे हो, ये हम सब दोनों तैयारी करे ही, जौने जौन आते बैठे। और चाहित का अथी कॉमेडी कह सकत है, और कहा तो का स्टेप सिखाए दी हम। ई सरवा जौन सही कहत है का, वो करे ना। हाँ, हाँ, सिखावा। देखा, सबसे पहले ना, हाँ। स्टेज पे जाया, हाँ। ऐसे खड़ा होया, एक हाथ ऐसे करा, हाँ, फिर ऐसे लुपुर लुपुर ऐसे जल्दी जल्दी करे, हाँ? ठीक है? ओए, ई कौन स्टेप आ बतावत है? ई का बाटे है? ई कॉमेडी वाला बाटे। ए पर ना सब हंसे लगिहैं। बात तो सही कहत है, अगर गानों में गए, डांसों में चला गए, कॉमेडिया थाम ही न दे। हाँ, सही कहत है, ई वाला करबा ऐसे। हाँ, और इहे हरदम करे का शुरू से अंत तक का, तब तो नंबर 1 पे आई जाबे। ई तो यार तू साथे रहत है गाँव के यार, बता देते ना, हम बताइत ना केहू का। अरे नहीं, नहीं, बहुत सही करे जौन हटे। अगर हम जितबो करब ना तो आधा किलो मिठाई तोहरे खिए जाए। चला ठीक है, अब अगर ऐसे ना गड़बड़ाए लाग, हाँ। तो ये एक ही ऐसन करे, हाँ। ऐसे करा, करा, करा। गुरुजी हरे के सामने ऐसे जाए कि ऐसे, ऐसे लुकुर लुकुर करेगा जल्दी जल्दी, हैं? गुरुजी हरे जनही नमस्ते करता है, नया स्टाइल आटे। चला ठीक है भाई, बिल्कुल। ठीक है, चलते हैं। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। बतावा सारिन इतना बढ़िया बढ़िया तैयारी करे हैं। रुका त पहले बाबू के बताई तब। एक तो साला कतौ जाए लागत, साइकिल भी पंचर कइ के धइ देत है। ए बाबू। का बा? का बा ई? का बा ई? का बा? अरे यार बाबू, ई कॉमेडी डांस आटे, महंगवा सिखाई से, कहीं जोन आटे ना, अगर एका सीख लेबे ना, स्कूल में फर्स्ट होबे तू। मेरे सर जौन झाप ने, इतना कह देबू ना, तोका स्कूलो से भगा देंगे। काहे का सही ना बाटे का? बतावत है। दिमाग खराब है तो साले। साइकिलिया कैसे पंचर होई? अब हमका का पता, गाँव में खड़ी रहत दग गयो, या तो पंचर लीक होई गयो। लद गयो तू काल? तो ना दी पंचर के रख देबो, मुँह चोरावत क्या है? रोज रोज बनवावत रही। अले नालायक।